लड़िकवा गवा रहे लड़की देखे, लड़किया त पास त बा, लेकिन समधिनिया जवन हमार बुढ़ान बा, जमी नाई हमें। का हो केदार? का भैया? बड़ा सूट बूट में बाटा, लागत है गए रहे ससुरारी। नाहीं हो भैया, बेटवा के ससुरारी गवा रहे। अच्छा। देख, ससुरारी आए। अबे तो लड़के बियाह नहीं भइल, तब से ससुरारी से चला गए। अरे मतलब बेटवा के ससुरारी होए वाली बा, एक लड़की देखे गए रहे। हाँ, यह बात है। बैठा तब कुछ बतकही हो तो, खड़े खड़े नाहीं मजा आवत। तब का भवा? गए तो रहे भैया, लड़की तो बहुत नंबर एक बा। अच्छा। बहुत टॉप लड़की बा, समझे? ए, जब टॉप के बाटे है तब मार दे ही, डांग जाए। में कमी बा। कौन कमी? कमी ई बा कि जवन समधी लागे हमार, समधिनिया मतलब, उ बुढ़ान बा। ए, त का तोहे बियाह करे के बा का? वहाँ बुढ़ान बाटे है, ओका समधिनिया देखे के रहे पतोहिया। नाही तो सोचत है, जब पतोहिया इतना निक ढूंढत है, समधिनिया अपने हिसाब से ढूंढी ने। एकर मतलब तू अपने गंता सेट करे गया है। यही बात सही कहा था। बा बेवकूफ मनई है, जौन बा बुढ़ाई दे, काम दिन के है ना, बहुत लतियाई है। नाही, अगर सेट हो जाए तो छोड़ब का, यही बड़ी तब जुगाड़ में लगा है। अब बेटौदा घर हमार मनबे ना आया, तू कहूँ शायद और कहूँ पतिया पतिया का शायद। कहाँ बा? अरे कहाँ है? खेते के यार घूमत हुई। अगर लहान बढ़िया होए तो लहाए दे, जौन हो, जौन देखा जाए ना, कुछ कमी धमी हो तो बताए हमें। लड़किया ठीक बा। वही हम समधिनिया के चक्कर में है। ज्यादा ओकरे चक्कर में रहबो, बधियाऊ जाबो, ओकर चक्कर छोड़ा। जाने? समधिनिया तनी एजेड बात परत, यही से हमार मन हिचकत बा। अरे यार, बियाह करबे बेटवा के, अब हेरत समधिन है। अरे सोचत जाए है। मलकिनिया के बताई का कि ये समधिन देखे के बारे हैं। सोचत है दुन्नो मिला के बाप बेटवा के अगर खाई जात त का दिक्कत हुई जुआ। हाँ, मतलब अब तू बुढ़ाई दे बियाह करबे ने, रहाई दे। जवन लूकी लगा ने कि घर में रहा भारी हो गया, इहो तू समझ ले। अरे ऐसा जिन करा तू। बतावत है। अब समझी ना, तनी सियान जवान रहा थे तो पहुँचा, हाँ। मजा कुछ दूसरा ही रहा थे। अच्छा। इना जनता के समधी जब पहुँचत ही, जौन बात है, लोटा लेके बाड़े पीछे हो जात ही। नहीं, ये पहिले होत रहा है, आजा दादा, आजकल के बेरावत बा, समझ ए, नहीं। अब बेरावत ही, जौन बेरावे वाली हैं, सब वैसे ना हैं। अगवा रहे डट के है बतियान। अरे, तो क्यों ना रहा है, तो बतलान है, अब का करे? तब ये समझ ले। हाँ, अरे यार, हे तो है लड़की, यहाँ तो का है, देखा। हाँ, ये है, आवे सारे का आवे दिन। आवे दे, छे, आवे दे। वो कंचुआ। हाँ। इधर आओ। ये बैठ। तोरे बिना एक लड़की देख के आए हैं। लड़की देख के आए हैं? केथा बिना? अरे बियाह करे ला आए होइ गए है, शादी बियाह न करबे तब का बुढ़ाई दाई करबे? हम बियाह हुआ ना करबे अब। काहे ना करबे? हम बियाह हुआ अबे ना करब। हम जहाँ सोचत है हम वहीं करबे बियाह। सोचे ना, लड़की देख के आई है और लड़की बहुत नंबर एक बा। लड़की नंबर एक बा तो हम ओका हम ना नहीं आउब ने। ठीक है। हम एक दरे देखे ही, हमें पसंद बाटे। मनमानी अपने काम करबे तू? हाँ? मनमानी अपने करबे ससुर तू? देख ले काका। रुका, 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 रुका। हमार मन जहाँ करत हम वहाँ करबे। देखा भाई, लेकिन नगद तो बा यार, कई लेबे तो बढ़िया रहे, जिंदगी सफल हो जाए, काहे बड़े तू अपने मन करे, ई समाज मार कितने बेइज्जती करा साला ई। काका, हाँ? बेइज्जती ना करा तो बा, हम अगर काका ले भागो जाबे तब इनका बेइज्जती होए, हमार होए। भाग जा बे। रुक, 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 रुक। भाग जा बे। रुक, रुक, रुक। हाँ? चप्पल रख नीचे यार, तो हम झगड़ा कर। जबान लावत है। सुन, सुन, सुन यार, पहले दिमाग के स्थिर करा, अबे पक्का ना भय बाटे, अबे इतना जिन उछड़ा, ढेर जने ही उछड़ उछड़ चला गया। हटाई दे वहाँ से, हमार जहाँ मन करे हम वहीं करबे। पहले हमार बात अब ध्यान से सुना। ई कहूँ देखे बाटे अपने मन के, तू देखे गया है हुआँ, ने? हाँ। मान ले अगर ई सार लइके भाग गए तब तुहार का इज्जत रह जाए? अब भाग गवा भैया, तो ये चीजें मैं पहले ही बता देता ही, हम यहाँ देख के देखी ना जाइत ने। इहे जितना चुतियाफा करत हिन आजकल के लवंडी, इहे हाल बाटे। हाँ, अब हुआँ देख का आई है, हाँ। हम कहे तोरा तुम्हें बताऊँ। हाँ। अबे कहा थे ना, मुँह प्यार करूँगा, कोई बात हो सारे समाज में रहा के बे। का वो हमका अच्छी लागत रही देखेंगे। अरे तो पहले तू कह सकत रहे। अब पापा जवन, का कर? जवन बतिया तू आज बताया है, अब आज गए वहाँ देख के आन, चार आदमी बिरादरी है न यार, थोड़ा समझा करा तो हो सबे। अपने जैसा सब समझे बहन बिटिया। अब मान ले तैं जौन बाटे हमा सेट कइ दिहे है अपन जुगाड़। हाँ, और ये जौन वहाँ सेट कइ दिहे हैं, अब मान ले कहूँ गड़बड़ी होइ जाए तब का करबे? नाहीं काका, हम वही करबे, हमार वही मन करत बाटे। भैया, एक बात तू सुन ले। ये बियाह करे अपने मन करे कबे, हमें कौनो दिक्कत नाहीं ने। लेकिन हमें एकरे बियाह से कौनो मतलब नाहीं, जैसे सब बराते गए वैसे हम एक बराती बन के चलब, अगर कहे तब। अच्छा। अरे यार, अब यस जिन उखड़ा जौन बाटे है। अरे तो अपने आपसे की बात है, कहूँ अंते कहूँ जुगाड़ लगाए है। नाहीं काका, यहीं गाँव ही खवाए हुआ कहीं के। ज्यादा दूर बा कि नजदीक बा? ज्यादा दूर ना, यहीं नजदीक ही बाटे। तब बतावा। अरे तो तुहूँ नजदीक वही देखे है, का बताऊँ, एक काम करा, अपनो इज्जत बचावे के, इहू के इज्जत बचावे के, तो चुप मार के एक काम करा, एक सारे को हिकाई दे। एक बात बा, बियाह कइ दे। हाँ। लेकिन बिहान हमरे पर कौनो आँच ना आवे चाहे भैया। आँच आए तब ये समझी ने। नहीं काका, कुछ ना चाहे। हाँ? इनका सेवा पानी करे, इनका गोड़ दबावे। अरे हमें ना चाहे सेवा पानी, अबे हमार बुढ़िया जियत बे। अरे बुढ़िया कई दिन जिए, मान ले जियत है, जय दिन रहे सेवा पानी। तो समझावे। हाँ। बड़ बड़वार मनई। नहीं, ठीक बे, चला, चल सारे तोरो हम बियाह करा देते हैं, वही करबे ना। हाँ, ठीक हो काका। हाँ। तो करवाई दे, सही रहे, इनके ऊपर भरोसा ना बाटे। अच्छा। नहीं, अब ऐसे कर। हाँ काका। तै जे। जाई? तै जे, हम तो बात अब हम फिट करते हैं। काका, जाब घरे मरे हो रही। जब होए कौनो बात तो हमसे बताए। चलो ठीक हो काका। हाँ, जे। जाना केदार भैया? हाँ भैया। आजकल जमाना बहुत उल्टा चलत बे। अच्छा। समझे? और ओकर अच्छे तू संकोच जिन करा। जमाने के हिसाब से जाए आजकल लड़की लड़कियां हैं, उन्हें निपटावे दे। हाँ। आ तोहू ठार से ले निपटाए। समझे? चलो, जब भैया तू कहा था, हम ओकर सारे उही करब, जहाँ उ चाहत। हाँ, ओकर कल ना नहीं, इज्जत बेइज्जत होए, का मतलब, समाज में जानत है, आजकल जुग जमाना बहुत खराब चलत है। सही कहा था भैया। और तोहे वही समझनियो ना समझमत रही। हाँ, समझनियो ना आइयो, हमें इहो बहाना मिली। जाए दे, हो सके तो नहीं समझनियो तो सके। हाँ, अगर मिल जाए, हम छोड़ब का? ना, अच्छा। Oh my goodness.